अरे माई हो, अरे दादा, कब दादा, अरे हे नंदिया, हे, हे, हे नंदिया। दादा, अब का होई रे दादा? अरे बपई। हमार नैहर जर के राखी होइ गया। अरे दादा रे, अरे हमार नैहरवा, नैहरवा। अरे दादा रे, अरे पंडित जी अपने दाई दमकल बोलवाए लिहिन, हमरे लोग का तो कुल फूंकी फांकी उठा, जरी जोरी गए दादा। डंडा ले ले। हेलो बाबू, हमहू फेंक दिहन, बड़े जने डंडा ले ले, सुनाई दिहिन। हेलो दादा, हमहू भाग का आने बैठन। अरे एक जरी खुआ। लियाओ, तू ही तेज दौड़े जाना थियो, हमहू दौड़ी था तेजे। पितरी के, अरे माई हो, अरे दादा, कब से इतने दूर चलत चलत ददाई रे बपई रे दादा, थकी गवा गा सब, धीरे धीरे चले लागा गा। अरे हे नंदिया, हे, हे, हे नंदिया, हे छोटका नंदिया, घटा का सुन्ना भाई हो दादा रे, तनी तू दौड़त चलती हो, समीज सलवार पहिने हो तब बनाई दौड़ पावत हो भली भाई। हाँ, ऐसे दौड़त पर फानी फानी। यह सारे कुल गजेड़ी भंगेड़ी इनका काम हुआ, बीड़ी पी पी बहाई देत हैं लुक्का। अरे प्रधान, अरे कहो ना दादा, कौनो गाँव ऐसा नाहीं बचत है। अरे भाई, हम तो बोल नाहीं पाए थे, इतना हाफी थे रे दादा, 3 बीघा खेत ना भी कहाँ तक पहुँचन है। कान कौन मरी सगिया लगाए चोकर खटिया निकर आए। अरे मिल जा दहिजर पूत लोग तो पकड़ लतियावे, सीसी कैमरा चाही गाँव में दादा। अरे गाड़ू हैजा गाड़ू लोग। अरे वो फरडेवे कुल दादा, फरडेवन का काम हुआ। अरे बापा रे, यह डरा लागत है प्रधान कि कहूँ दादा घरा वारा ना पकड़ ले हो सबका। अरे अब इतने जोर बयारी बहत है, देखत ही हो रिकाट तूर बयारी बहत है असौ। हाँ कोटेदार, अरे सही कहा दादा, अरे इतना बयार भाग कौन जरूरी है दादा, दारू बाबा घरे बड़ा बयरियो है। चलो भाई पहुँचा वाली है दादा, अरे माई हो। अरे हमारी मैया, अरे पकड़ लीस हमरो घर, अरे बपई रे दादा, अब का होई रे दादा। समूह के पैसवा से दादा सिलाई मशीन खरीदे रहन, ना जरी जाए रे बपई। हमार नैहर जर के राखी होइ गया। अरे दादा रे, अरे हमार नैहरवा, नैहरवा रे। हमरे नैहरे के पूरे गाँव मनइन के घर जरि गए। अरे हमार नैहरवा जरि गए रे दादा, हमार नैहर जर के राखी होइ गया। अरे दादा रे, कौन कौन दहिजरा पूत मरि गए, बिड़िया पी के अगिया लगा दिस, हमार नैहर जरि गए। 60 गाँव में हमरे गाँव में सबसे ढेर आग लाग, हमार नैहर जरि गए। अरे हमार नैहरवा। रहाई दियो ना, अब रोहे गाए बहिनी, तोर नैहर नाय बचे, अब जरि गा है तो जरि गा है, और ई बुताऊ उताऊ मान का नाई है। अरे हमार भैया, ई तो कहो तोहरे लोग जियत हो। ये भौजी जी कुल लागे, इन्हीं लोग हरदम गावत रही कि सैया हो आग लगाई ससुरिया मा, अब हम नैहर जाबै ना। हरदम आग लगावत रही ससुरिया मा, और नैहर जा जा करे रहत रही, अब जा ठिकाने नैहर जा, आग लगवाए दी कई कई। देखो, आहि रे बहिनी, इतना आग लगावनी नंदी हई है। देखत है ललकी दखिनहिया, मने बताए आग लाग बा, वैसे हमरे लोग का करेजा फाटत है रे। का तो ससुरे बचला, हमरे लोग का तो फूंकी उठा। हाँ दादा, दौड़ धूप के घर में हलिका इतना कैसे निकारा गए। अच्छा, हाँ जीजी, इतना इतना हमरे लोग का कुल नुकसान होई गए। वह तो कही था, आधा तिहा सामान बाहरे धर पावा गा, आधा तिहा अंदर कुल बाहर बाहर भरा था। जाति का समूह के पैसा का सिलाई मशीन ले रहन, वो भर के राखी होई गए। अब बाद में अधिकारी नहीं आई तो जीव काट के। या बाबू निरहू, तोहरे ही लोग कहे हो, ऐसा लठिया से अगिया दबाए रहो, पूरे घर में ना जाए बाबू। हम तो थक गए बूढ़ मनई। अरे चाचा, रहाई दो, बूढ़ जवान केहू मान का नाई है। अब जब बरत है तो आँख फूटे पीर जाए, कुदरत के आगे केहू नाई बस चलत। जब इतना बयार बहत है तो एक घर पकड़िस तो पूरा घर पकड़िस। या भौजी, भौजी कुल जौन गनवा रोज गावत रही कि सैया हो आग लगे ससुरे मा, हम नैहर जाबे ना, इन्हीं लोग के गाँव नाते सही होई गए। वो देखो ललका जीजी, बड़की जीजी फिर हुआ बतिया रटा थी। अरे दादा, वो जब तक पॉपुलर नाहीं होइ जाई उनका ई डायलॉगवा, तब तक वो रटिहैं। पॉपुलर माने कि जब तक उनके भाई लोग के काने तक नाहीं चला जाई। हमार तो वैसा ना रखा, समूह के पैसा का मशीन खरीदन हुआ बरी गए, उहे टार दिया वही तो नीक रहा। करिया मोटकी, समूह के पैसा से सिलाई मशीन खरीदे कत्ती तोका मार डारी के फांसी दई दी। यहाँ जात के बेड तख्ता खटिया तो कुल जरिन गाए, सूते तक का ठिकान नाई है। एक ठू खटियवे लइके भागी होती तो ठीक रहा, टुटहा बक्सा लइके मुड़ो धइ के भागी। मने काहे ना भागी, हमरे डाले पर की बाकस, हमरे बूढ़ा ये भेजवाए रही डाले पहिया, निशानी हुआ बियाह के हमरे। सास को चीन्हा वहीं जाए बादी को। अरे दादा रे, जात के कुचरी बढ़नी एक नाई बचा, कुल जर जुरी गए। अरे बहिनी दतुली, तनी कमला पुतौता है। हाँ, पकड़ दिमाग खराब करे है, कुचरी बढ़नी कुल जरी गए। कुचरी बढ़नी का करबू, कहाँ झड़ुइया लगैबू जब घरे नहीं रहि गए। अगियो लागत कहाँ से आई देती बताओ। ए भैया लोग, ए भौजी लोग, हरदम जब हुआ तब ये गावे कि सैया हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जाबे ना। इन्हीं लोग गाय गाय 2 साल से मारी आग लगवा के छोड़ी। अब जाती नहीं नैहरे, का करिए के ताकत ही जा अच्छे नैहर का। देखत ही जीजी, ये यह गाना हंसवा हंसवा मरवा डरी हम हरदम से। ई तो कहो ज्यादा कहा थी तो सुनत नहीं है। का हो दतुला बहिनी, ना जिए देबू बहिनी? 24 घंटा बेंगाई जीभी पर सरस्वती माई वास करइली, का पता गावत के तोहरे लोग के मुँह फुहासा कइ देवे, सही होइगा। ललकी दखिनहिया, हमरे लोग से ज्यादा इन्हीं खलत है रे। ऐसन है ना, बयार के लपट बड़ा तेज है। अब यह जौन सामान बहरे कुल गांजा है घर मा से निकाल के, वका लैला चलो हुआँ सिवाने पेड़े तरे धरो तो। अब यह मुँह चोन्हिया चोन्हिया ना खड़ी रहो। का करी झिनकू बप्पा, बहुत दुख होत है। कवन जरूरी है दऊ बाबा केतना बयार बहवावे? तनिक भर कम बयरिया बहवावे तो ना चले। अरे हाँ, तो कुदरत के कहर का केउ रोक सकत है? जे सरऊ लोग इड़िया बिड़िया पियत है, तेका नाई सोचे के चाही, रगड़ दी भुइयाँ धुरिया मा तब फेंकी। ये भैया निरहू, अबहीं आग के जांच के कारण का पता नाई चलि पा है कि शॉर्ट सर्किट से भा है, कि घर्षण से भा है, कि केथुआ से भा है। अरे बाप रे बाप, अरे हो देखो हो पंडित जी का दुई मंजिलवा रे दादा। अरे या सुखिया रे दौड़ो हो। आइ गा, आइ गा निरहू भैया, दमकलो आइ गा हो। अरे चलो मर्दवा, दमकल से बुझा के जोड़ करो उनका घर। अरे बापा रे दादा, केहू घरा नाई बचा रे मोरी मैया। या मोटकी अलाप ना। अरे लइ ले दतुला उतुला का, ललका दखिनहा क सबका, और जा पेड़े तरे कुल धई के बैठ वहीं। अरे आओ आओ हो ढेलई चाचा रे, या सुखे दौड़ आओ, चलो हो। गुहार लागो हो। अरे पंडित का घरा जलत है रे दादा, बुझाओ। अरे है चाचा, तू ना जाओ ई। दौड़ जा, दौड़ जा भैया, जाओ दमकल थाम लियो, आई गा है। हे भौजी, अरे तोहरे लोग लइका कुल सामान ढो ढो पेड़े तरे चलो। अरे हमार भैया जाओ, अच्छा जाओ, जाओ दादा जाओ, जाओ ढोई हमरे लोग। का हो रे दुल्हनिया, हमर ओके है? हाँ चाचा, एकदम महसे ना जाता ना, हवैया बयरिया चलत है कि डर लागत है। दुहाई है, दुहाई है महाराज, तोहर दुहाई है। अगिया पनिया हवैया बयरवा भाई बहिन हुआ दादा। ए चाचा, तू रुका रहो ई ना, ई रुका रहो, हमरे लोग पेड़वा तरक जाके समनवा अपन ढोई ली। अच्छा, अच्छा, ठीक है, तोरे डेराव ओराव ना, हम रुका हई, हई लेरुआ पकड़ के बैठा रहब, ठीक है? जाओ, पेड़े तरे ढो ढो धई दियो, तब हम यहाँ से डोली। अरे दादा रे, अरे पंडित जी अपने दाई दमकल बोलवाए लिहिन, हमरे लोग का तो कुल फूंकी फांकी उठा, जरी जुरी गए दादा। बड़ा करारे बुद्धि लगावत हूँ, मने हम अपने दाई दमकल बोलाए लिहन है कि फोन फान करा रहा, जब सबके जरी का भसम होइगा हमरे दाई पहुँच गए। या बम बम बम। भेर हो तरी ढेर हो पंडित जी। अरे हाँ, हमरे लोग के बदम घर वर नाई रहा, जरी जुरी गए। अरे बाबू निरहुआ, जरी जुरी नाई, जब पंडित जी से कहे रहन, यह शायद जान पड़े हमरे घरे जैसे कौनो साढ़े साती लाग है, तो यनही पंडित जी हुआ, नहीं है पत्रा देखे कि हमरे घर के मनइन के ऊपर साढ़े साती लाग है कि नाई। अब आज हमार घर जर जुरी के अपन बचा ले गए। हो देखो तनिया कहे, अरे बूढ़ा तू हमार टेंशन देवे चली आहिउ। सलिया मा चार छह दाई तो तू अपने घर भरन का साढ़े साती देखवावेलू हमसे। तोके अगर हम साढ़े सतियो देख लिया करी था तो बाद मा जब मिलैलू तो कहैलू, पंडित जी कहे रहो फलाने के ऊपरा साढ़े साती है, कह दियो शनिचर का जल चढ़ावा करे शनि देवता का। लड़कवा हमार जलौ चढ़ाइस तब्बो ऐसा होइगा वैसा होइगा, दुनिया बयामर ना धैलू। अरे तो जैसा हरदम देखत हो वैसा अब क्यों देख लिहे होते हो? मने एक दाई तोहरे नाती के पेट झरे लाग तौन कहत हूँ कि पंडित जी देख लो कोनो साढ़े साती तो ना एकरे ऊपर है। हो देखेन हम कहन कि पानी लोटा जलवल चढ़वा दो शनि देवता का, तो अधिक कहत हूँ कि वो तो पेट झरे के दवाई से ठीक होई गए। अरे पंडित जी आपन काम करो। आपन काम देखो हो पंडित जी, वो हमरे माई हुए। एक दाई ऐसे कही ना कि बनता से पतोहिया नैहरे ना आई गए, बस जैसे पतोहिया पहुँचल नैहरे तैसे ओकरे बिच्छे छेद दिस। कहत ही देखो बनता से नाई गरी बिच्छे छेदिस। हाँ तब नाही कहूँ, आनी मानी अंता बनता कुल लई जात है। अरे गौवा भरे के ऊपरा साढ़े साती रहा, पंडित जी कहाँ पतरा उठाइन? अच्छा तनी भाग जाओ ऐसे तो, अब बहुत होई गए। गांव भरे के मरे जिए के जिम्मेदारी हमार है का? बाबू निरहू, हमार वैसे दिमाग खराब है बाबू, डोला दो अपने अम्मा को। निरहू भैया, अरे बड़की अम्मा से कह दो डोल जा मर्दवा, वह आग वाग लागे का सारा दोष पंडित जी के ऊपर निकारत ही। अंतर मंतर मार के आपन घर बचाए लिहिन। तनी अम्मा तैं से डोल जातो, तैं वो शख्स हुआ सु कि कह देते कि आज बाबू इम्तिहनवा देवे ना जाए, आज मान ही हुए। मर्दवा, ऐसनो ऐसनो मौके बिना हंसाए नहीं रहते हो। हाँ, मने बताओ, हाई स्कूल के पेपर देवे जाए लागन तो कहत ही आज मान ही हुए, आज का करे जात हो? इनके सोम, मंगर, बुध, बिफे, शुक, शनिचर, अतवार कुल मानी ही है, तो कौने दिन के काम करे? देखा तो निरहू बप्पा, कस पंडित जी के वर्ष लागत बा, निरहुआ। पंडित जी के वर्ष ना लागत है, तू बौराई गई हूँ। तहार घर जरी गए, तो तू सोचे तू गांव भर के जरी, केहू ना बचा पावे। जरा तो गौवा भरे कब कस जरी, खाली पंडित जी का बचा। तो काव चाहत हूँ, मनहु जरी बरी जात। अपने दाई मंतर मारी के दमकल बोलाए लिहिन और सबके दाई मंतर रोके रहे। बाबू निरहू, अब्बा हम हंसत हंसत गिर परब नीचवा मर दे। अरे तो बाबू पंडित जी ऐसा है कि सही न इतना अम्मा हमरे। भाग जा रे अम्मा, जाओ ही घर से तही मंतर पढ़ू। चलो ना, चलो भाग चलो। अब तहार घर जरि गा, हम्मा लागत तू पगलाइ चुकी हो। चलो दादा, ऐसा हथवा पकड़ लियो, ढुराइ दो हम्मा। हाँ, लइ जाओ बप्पा, ऐसा हाथ पकड़ के। हाँ, मने बताओ, ये क्या आफत है? हम तो बाबू जब तक तहार अम्मा खड़ी रही हरिया, हम बोलबो छोड़ दिहन हो। अब बोलित ना तो खड़ी रह जाती। नहीं, नहीं, ठीक किहो पंडित जी, बोलते हुई तो अम्मा हमरे अभी ठाड़ रहती, डोलत ना यहाँ से। जहाँ तक है तहाँ तक बुझाए उठा कुल नहीं। हाँ, अरे पंडित जी, तहार मामला एकदम ठिकाए गए की। बताओ, पंडित जी के दाई दमकल आइ गए। अरे बाबू, अभी निरहुए बाबू माई ना आई, अभी गाँव भरी है कहिए तोहरे दाई आइ गए। अब हम का करी, आखिर फोन किहा रहा ना, सबके दाई पहुँचा, हमरे दाई पहुँच गए। चलो पंडित जी, रहै दियो हो, थोर थार पनिया दमकलो में बचा रहै दियो। अरे हाँ, उहा हमहू जात रहन कहे, कहूँ देखो जहाँ तनी मनी धुआं सुआं निकरत, वहीं चलो बुझाए दिया जाए। चलो बाबू, कहाँ हम रोकी था, चलो। हे जिज्जी, अरे जौन शाम तूल एक्को गोड़वा नाई जरा, हम मेज पाई गएन। है देखो। अब भागो दादा, धीरे बोलती, जोर से चिल्लात हियो। केहू सुन ली तो बाय परी, केहू बहेरा लागी कुछ ना कुछ। और ई मेज थोड़ा ना हुआ, ही टूल हुआ। अरे उहा मने? अरे दादा, अरे हम तो कब्बे से ऐसे घुइयाई था, तो एक चीज नाई पान। अरे दादा हो, अब ऐसे दादा हाथ धई के यही पर ठेहुनी स्टूले पहिया आराम करी। हम तो पाई गएन एक चीज। अब भागो दादा, हलो बहा दिहन लाठी लूठी। हाँ, जब नसीबिये नाई नीक है, खोदे बेदे नाई काम चली, कतना हेरी कुछ नाई बाप, हम तो कुछ नाई पान एकदम से। ए, चल नरिया, लकड़िए तूर तूर उठा ले चला जाए, ठंडी संडी में तापा जाई। करिया मोटकी, अरे यहाँ का करत है, मारत है झुंड लई का अपन रे? ये मर्दवा, यहाँ भौजी ओजी का करती हो? का जानी बाबू का करत ही, हमहू अभी नहीं पहुँचन। ये चुपाई मारती हो, हाँ? लकड़ी लाओ ना, आही आने, ले जाए ढोढ बधाई, ठंडी में तापब। अबहिन ये तो ठंडिया गा है, और ऐसे धई का गोरबू साल भर। अरे, ई मोटकी न जानी कहाँ कहाँ दलिद्र खानदान से आई गई रही, और सथवे है एनहु तीन जनी के दलिद्र बनाए बा अपने। अच्छा, जान परत हमके लोग के गर्जिया ना आई है। आही खुई है, गुई है, तब से हेरत ही कुछ पाए जाए का सामान। है ये देखो, दखिना जेठान ही टूल पाई गई। हमहू लइका डकचा डकची यार, हमके कुछ ना कुछ खुश खास मिली धई ले। बताओ ले, चिरई चूजा लइकन के खिलौना गाँव भरे घर जरि गए। अब इनके लोग देख ही कह दाओ कि हर केहू आई नाई, तो चली आई तेकर घरे उजारे। उजरी वैसे गा है, और उजारत ही खोदत ही डंडा ले ले। हेलो बाबू, हमहू फेंक दिहन, बड़े जने डंडा ले ले हो, सुनाई दिहिन। हेलो दादा, हमहू भाग का आने बैठन। अरे एक जनी स्टूल पाए गई, ऊपर ठेहुनिया धरे ही, जान पर केहू लइका भाग जाई उनके। हाँ, वह आपन छकाए ही। अच्छा हे झिनकू बप्पा, ऐसे डोल जाई, डोल जा भला भला, ऐसे जो तू कुछ कहबो, सुखे भैया हँसी, अब केहू आए जाई दादा। अरे मोटका भाग के चलो घरे, अब हम बताई थे तुम्हें, मने बताई ये नाक कटई है हो। काहे, कौनो हादसा होइ जात है, तो क्या नहीं ओकर फायदा उठावत? अब कहूँ ट्रक उल्टी जाए, तो तू नहीं माल पानी लूट लेते जो राही ट्रकवा उल्टा रहत? टरिया ना बा उल्टी जाए, अब बोरा बोरा चीनी लदा रहत ना, एक बोरा उठा लेते, बड़ा आया हो। इतना ना बनो। एक दाईं ऐसा बम्बई में रहे ना, जब भुइडलवा आए रहा और घरा वरा गिरा रहा, तब ऐसा मनइये खोद खोद निकारे, कुछ ना कुछ पावे अरतन बर्तन। तो लागत है तू ही मंतरवा दई के इनके लोग कहाँ तक लाई है। हाँ, शहर मा देखि आए रही। हाँ, तो बड़े जने सही कहे, हमरे जेठानी ही कही है कि चलो खोदो बिनो कुछ ना कुछ मिली काम का चीज। हम तो सुनी था कि छोटको अपने हीरा का अंगूठी पाई। हमहू सुने ना है, पितरी हुआ कि हीरा हुआ, कौन पता वो केहू के देखावत ही। हम पूछन तो कहत ही कि हाँ, लोहे क मुनरी केहू पहिनते नाई है, अब कान के सोना फेंके है हर बार। और पाही बाऊ लागत है सोनवे। आय, हम तो अब सुनी था, अपने है, छोटका ननदिया हो, मुनरी पाही, आय रे दादा, तब कटी कटी घूमत ही, अच्छा मिला तब पुहियटी वन है हम। जीजी, अगर सुतारे जांच पड़ताल करा जा तो कुछ ना कुछ पावा जात हमरे हो। या सुखे, आ चलो चली डुअल चला जाए से तो, नाहीं तो मर्दवा हमार दिमाग अब खराब होइ जाई। यह खानदान का बलिहारी है, एक जनी ऐसे उतरी तो जय जनी उतरत ही तब ऐसे ही दलिद्दरी नहीं है। हाँ, अब तक के जाने कुछ ना कुछ हेरे गोरे पाए होती हैं इनके लोग। या मोटकी, नाहीं भाग के चले। अरे केहू FIR दर्ज कराई दी है गउँवा मा कि निरहू घर का मेहरारू लोग खुद खुद सामान हेरत ही साहब हमार लई गई। फुरे हो। तब और का मोटकी, उल्टे चाप चढ़ाई जाई, जौन घर में थोर थार बचा है इनके बैंक मा, ओका हमें पेनाल्टी भर देक परी। सही कहा था भौजी लोग, भैया सही कहा था। हाय रे दादा, तब तो जानो दादा कुछ पैबो ना किहन, बदनामो हुआ बालक से, जौन इनके बैंक में रुपया पैसा बचा बा, उहो उठा के का दे देक परी। या भौजी जी, रहे दियो दादा, ना, अरे ना, उल्टे सही फंसी जावा जाई। पावा नाई जाई कुछ, और गाँव भर में हल्ला होई कि जेवर गहना ले ले जाके धरत ही ढोआ ढोआ, हेरी हेरी। और हम मेजवा का करी? मेजवा ओजवा कुल हिन दियो बहाए, नाई है, अगर एक मेज केउ देखी और चीन्ह गए कि हमरे रहा, तो जान लियो ते शक्का करी कि घर मा जय सामान है, कुल इन्हीं लोग लाई। गाँव भर आने आने में हेर हेर कुछ ना कुछ पाए गए, हमरे लोग कुछ हेरी हारी, तो हमरे लोग के घर का मर्दे कुछ हेरहिन दिया था। तब तू हेरा दादा, तू बम्बई से गुण सीख के आए हो। हमरे लोग ना हेरा दादा, बदनाम होए करती। चल रे ललकी दखिनहिया। अभागव जिज्जी, होई, या जमिया जा। का करे लग जाई? सही कहा था बड़े जने। हाँ तो बड़े जने कहा तब पहले समझ गए होते हो। चलो हो सुखे समझ गई सब। अरे भैया, बहुत मजा आवाला सही, जहाँ भौजी उजी रही, ठाड़ होइ जाओ तो टॉनिक मिल जात है। हाँ, चलो, ई तो कहो आइ गन, नहीं खोदते रह जाती अभी राखी, संझा खानो ना मिलत, थकी रहती। चलो दादा, अब बैठी ना रहो, दू जनी बैठी रहो जम्मा भाई, अब भाग के चलो यहाँ से, नहीं सही बदनाम होइ जावा जाई। अरे दादा, झिनको बप्पा कोनो बेजा नहीं कहा था, डोल चलो यहाँ से दादा ही। तब और का दादा, चलो। अरे है छोटका नंदियो है, अरे दिखाई दियो हो, दिखाई दियो मुनरिया। आ का भौजी पकड़ी मारी परेशान करे हो पितरी खुआए। ले आओ, तू ही तेज दौड़े जाना थी, हमहू दौड़ी थे तेजे। पितरी रही तो केहू देखाई नहीं कहो। सोनमा हुआ दादा, तब तू नाई देखावत हो ना रुकत हो। गई है कान के करे घर के राखी वाखी खोदी है, पाई गई है अंगूठी, और हल्ला है सोने के पाही, सोने के पाही, और कहती पितरी हुआ। अब भौजी झूठा तू हम पिछुआए हो। हाँ, एक दाई ना हजार दाई कह देन, पितरी हो, पितरी हो, त नाई मानत हो। जान परत है हीरा का अंगूठी कान के गमगम पहिनत रहा कि पाई गई। सोना तो अटते नाई है केहू के। अरे दादा, हम फायदे हो भौजी, गजब बाटी तू दादा। मने बताओ, अगर सोनवा पाए होई, तो तू पाए जाबू का हमसे? जौन पिछुआए हूँ हम। भैंसा ऐसा अच्छा छिन भौजाई ना मिले, चाहे जौन हो जाए। हे, हे नंदियो, भैंसा ऐसा ना कह, बता दी थे तो ना चक्रिया थे यू। खाली देखाए भर दे, देख तो ली, काई तोला खाए। जा भौजी निहाय थी, तोला तोली जान के का करबू, पायन हम हमार होई गए। अरे तो वह तो देखा चाहे था कि दादा, कितनी भागदार हमरे नंदियो रही, राखी खोद के सोने मुनरी पाई गई। लाओ हम दौड़ के लपक कही झलियम बहाई दी, बाद में ले लिया। या बड़ी होशियार बनत है, ना दिखाई दिया, गाँव भर में हल्ला कर दिया। बस अब जेकर होते हमसे छोड़ ले। अरे दादा, अरे माई। हे ऊपर वाले, हम रही इस भैंसा ऐसन हूँ मटाई जाती तो नीक रहा। कि जाने ऐसे दौड़ती तो हफ्तियन हो। यस नहीं दिखाई दी। गजब किस्मतियन करा, हम पाए गए तो नीक रहा। जब तो ना दिखाई है, तो गाँव भर में हम ऐसन हल्ला करबी कि हमरे नंदियो मुनरी पाही। अरे दादा रे, डरवान, नंदिया से गाँव भर में हल्ला होई गए कि तू मुनरी पाही तब ना डरा दिखाइस। बड़ी गब्बर ही दादा या। अरे भाई, वो देखो झलिया लगा पहुँच गई। आए से रुको, आए थे दादा हम।